ए सेठ जी, जय राम। जय राम भैया, जय राम, जय राम। और कहा हाल भैया? हाल चाल सब ठीक है बाबू, हम बड़ा दिक्कत में हैं। वो कौन परेशानी आई है बाबू? अइसन है बाबू, कहूँ काम बूत मिलत नाहीं है। हाँ। तो पता किहन तो कहिन चला जाओ, वो सेठ के केउ बाय नाहीं। अच्छा। तो जैसे भैया लगाइ लेते नौकरिया पे, हाँ। तो हमहूँ ही तोहरे सहारा जिया खावा करी। तो ठीक है बाबू, हम एक ठो लड़को हेरत रहन है, नौकर हेरत रहन। हाँ। कि कहूँ मिल जाए तो लगाइ ली, तनिका परेशान हो जाइत है, अकेले दुकनिया खोलो। हाँ बाबू, हम्मे राख लियो। और बंद करो, कुल जौन है, बड़ा ताम झाम हो जात है, अच्छा सामान। तनख्वाह वनख्वाह कितना देबो बाबू? भैया, तनख्वाह तो दे दे 3-4 हजार। करे का रही? करे का, ये अंदर से बाहर, बाहर से अंदर, ये ले दिया रही। अच्छा, सर सामान यहर वहर धरे हाँ, रही, गाड़ी घोड़ा आई जाए। गाड़ी घोड़ा आएगा, खाली करावे पड़ी, ओका अंदर लाओ, कहूँ छोटान व्यापारी आएगा, ओकर गाड़ी आएगा, तो ओका अंदर से बाहर लोड करो। अच्छा, अच्छा, अच्छा। यह कुल काम करे तो बिहान से आई सेठ जी? बिहान से आओ, नहीं आजे से कइ लियो। तो बिहान से रखा जाए। चलो, ठीक है। आज दिन नहीं ठीक है। ठीक है, बिहान से आई जाओ। आ गयो भैया। अइसन है सेठ। हाँ। अब सर सामान कुल लगवाए दिहन। हाँ। देखो, ये सब पूरा रखवाए दिहन। ठीक है, ठीक। अब हम जात हई, हम एक जनी बुलाए हैं, हाँ। भेटाए करती। अच्छा। अब हम 1 घंटा में आइब। तो जल्दी किहो भैया। ठीक बा, ठीक। हाँ, जल्दी किहो, काहे से दुकनिया देखे के पड़त है। ठीक बा। ठीक है। जियरा लागे नाई। हाँ। का करी, सेठवा साहब हम्मे बझाए के राखत। कहूँ वह सौदा मंगवाए ले, कहूँ वह से पिकअप मंगवाए ले। हाँ, अब हम जहुली तोहे देखे नाई सेठाइन ना, तहुली कैसे हमार जान पड़त है, का यस हैरान बा। हाँ, वैसे तो हमरो मना कहत है। हाँ। हाँ, तोरे बिना हमहू नहीं रह पाए। यही नाते हम छुट्टी मांग के आए थे। चलो ठीक है तब। हाँ, तो सेठाइन अब कुछ भाई सेवा बर्दाश्त करो, लाओ चाय वाय बनाए डालो, हाँ, ठीक है। हाँ, ठीक, हाँ, ठीक है, चाय बनता है। अरे है हो सेठाइन। का हो? अरे लाओ तनिका टाइम होइ गया, हम कहन जाई दुकनिया, वो आज वो लेबरो नाहीं मिला। छुट्टी मांग के चला गया रहा, तो हम कहन जाई अपने खनवा खाए आई। चलो ठीक है तब। हे सेठाइन, हाँ, हाँ, सेठवा आई गए। हाँ, तो कौनो उपाय लगाओ, नहीं हाँ, ठीक बा, ठीक। जल्दी करो, जल्दी करो सेठ। अरे, ई का धरे है सेठैनिया? ई ऊँच के का धरे है? ई नाहीं जानो? हाँ। ई भैया बम्बई गए रहे। अच्छा। तो ई हम्मे खरता, ई कहे रहन फोनवा पे। अच्छा। कि हम्मे खरता बजवा भेज दिहो। हाँ। हाँ, कि अकेले हम कैसे रहब? हाँ, हाँ, अकेले बोर हो जाती हाँ, कहूँ। यही में हमार समय हो हाँ, नहीं, नहीं, ठीक बा। हाँ। तो तनिका बजौती, ये मुँह तनिका देख ली। बजाई दी? हाँ, बजा तो। गोरी है कलाइया, पहना दे मुझे हरी हरी चूड़िया। अरे बस, बंद, बंद, बंद कर, बंद कर। अच्छा, लाओ, मोती का बजाई देख ली तो। हाँ, बजाई लियो। ले, खुटिया कहाँ है? खुटिया का गंवाई है भाई? खुटिया नीचवा से चालू होता है। नहीं, ये गंवाई का ये लाग भाई। अच्छा, हाँ। नीचवा से पकड़े थे। हाँ, नीचवा। ओ। से नैना लड़ल बात ए, गनवा नीक बा ना। हाँ। ए, बचाए के रखे रहे, हम बंद कर। इंतजार में दिल। बंद। अच्छा, हम चलता ही ना। हाँ, चलो। हम जात है दुकनिया पर, रेला, रेला आवत वही है हाँ, हाँ, सही है। तो हम पेला पेल जाए, हम तौल, तौल दिए ही रहा है। हाँ, सही है। हाँ। अरे सेठाइन, कहो भले बचाई ली। हाँ। नाई सार आज मार खा। मार झारत। नाई बुद्धिमान है सेठाइन हाँ, तो। है। बुद्धि माने के पड़ी। हाँ, बिल्कुल। अच्छा, आज हम चलते हैं, फिर दूसरे दिन आई। हाँ, ठीक है। सेठवा सार गोरी कहीं कहाँ चला के। हाँ, ठीक बा, ठीक। आइ गेन सेठ। आइ गयो? हाँ, तू कहाँ रहे हो? इतना टाइम कहाँ लागत है तोहार? जानो नाई सेठ, हाँ। बड़ी बढ़िया मेहरारू है। हाँ। गोरहई का है छोट के दिल। अच्छा। हाँ, वो नहीं हमें बुलावत है। वही पीछे तू पड़ गया हाथ धोए। अब जाई थे का करी, हाल चाल हुआ तो खवाओ पियाओ में बड़ी बढ़िया भोजन बनावत है, खवाओ पियाओ कौन लेकिन नहीं रखते। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, तो आजो जाए के पड़ी कि बिहान जाए? नहीं, फिर बिहान बुलाए हैं। बिहान बुलाए हैं? हाँ, आज तो लौट आए। अच्छा, लौट आए हो। हम कहें सेठ बोली हैं ना कि हम जल्दी चला आए। अच्छा, ठीक है, अब आए हो भैया तो कुछ काम बूत करो। अब हम जात है, हम एक जनी बुलाए हैं, हाँ। भेटाए करती। अच्छा। अब हम 1 घंटा में आइब। तो जल्दी किहो भैया। ठीक बा, ठीक। हाँ, जल्दी किहो, काहे से दुकनिया देखे के पड़त है। ठीक बा। ठीक है। अरे सेठाइन। हाँ। मारिस तो सार वही दिन जान लो काम गोड़ देस सेठवा। गोड़ देस, हाँ, हाँ। हाँ? लेकिन देखो भाई, आज हमार जियरा लागे नाई। हाँ, हाँ। ये कही कि कब जाई फिर सेठाइन। तो वह तो हमरो जियरा नहीं लागत रहा तोहरे बिना। हाँ, तो सेठाइन अइसन है। अब भाई जौन खवाओ पियाओ, कोई सेवा बर्दाश्त करे, कोई जल्दी करो, नहीं सार आजो आ सके। हाँ, ठीक है। हाँ, कुछ व्यवस्था करो भाई। ठीक है, तुरंत बनत बा की। ओ सेठाइन। का हो? अरे लाओ, लेबरवा तो हइये ना है, चला जात है 1 घंटा छुट्टी लइके। हाँ। और लाओ तनिका दो एक और खाए के हम चला जाई भाई। अच्छा, ठीक है। हाँ। हाँ। फिर आई गए साहब। हाँ, आई गए। कौनो उद्देश्य लगाओ भाई। हाँ। कौनो उद्देश्य लगाओ। हाँ। हम अरे, ई रहिया में का उगाड़ दिया है? ई? हाँ। ई ढेका हो, जैसे ई। ढेका? हाँ। अच्छा। ई ढेका होए। हाँ। जैसे तू नाहीं हो तो समय से, हाँ, तो हम कहू के बोलवाई के कुटवाई लेबे। कुटवाई लीत है। अच्छा। हाँ। अच्छा, उठा तो हम लाओ तिका चलाई तो। हाँ। लाओ तिका देखी। हाँ। अरे दादा, रुक जा, रुक, रुक। मार तो सेमरोवा लाग गा हाथ में रे। हाँ। ई कवन में बौड़ियात है ढेकवा। हाँ, रुक जाए, मार गिब्बा ठोक दी। रुक तो, मिला तो। रुक जा, ही ठोक दी हम। नहीं, नहीं, रहाई दियो। नहीं, नहीं, रुक, रुक, नहीं, रहाई दियो। बौड़ियात है। नहीं, आप रहाई दियो। तू जाओ। हाँ। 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 हम जैसे लगवाए है, हाँ। उन्हें बोलाई, बढ़ई के बोलाई के, हम एका हम ठीक कराई लिया। अच्छा, और ठीक। तू जाओ दुकानी पे। अच्छा, ठीक बा, हम हाँ, जाओ, जाओ, जाओ दुकानी। सेठाइन, हाँ? तोहरे मन का माने के पड़ी भाई। हाँ, तू नाहीं जानी हो। जान लियो कि आज तू हमें सफे बचाई लियो, नाहीं सार अगर जौने जगह खूंटा ठोके जात रहा, हाँ, कि हम दुनिया मुँह देखावे लायक तो नाहीं जानी हो। हाँ। हम नैहरवे से बिगड़ी हुई। हाँ, नाहीं सेठाइन, तू चार बार देखा थी। हाँ, हम नैहरवे से बिगड़ी हुई। अरे आज तू बचाई लियो सेठाइन, हाँ। नाहीं ठोके होत तो जान लियो, हाँ, तू बड़ा शाम को रहत ना। ना रहा। अच्छा सेठाइन, हम चलत हई। हाँ। अब 2 बजे तो सार बोल दिया। हाँ, सही है। हाँ। अब बिहान आए घूमे। हाँ, ठीक बा। हाँ। हाँ। ऐसन है सेठ। हाँ। अब सर हम जात हई, हम एक जनी बुलाए हैं, हाँ, भेटाए करते। अच्छा। अब हम 1 घंटा में आइब। तो जल्दी किहो भैया। ठीक बा, ठीक। हाँ, अरे जात है कहाँ, रोज रोज 1 घंटा की छुट्टी लेत है। आज सारे जौन है, देखी सार जात है कहाँ। और दुकान दी हम बंद कर, ओकरे पीछे हम पड़ जाब आज। और जौन है देखी कहाँ रहत, कहाँ जात है। चलो भैया, ताला मार दिहन, अब हम जात ही और देख लिए ये सरऊ जात है कहाँ। का रे सारे, यह का करत है? अरे हाँ? सेठ, गलती होइ गई, बस नाई करब। एक नाता विश्वास नाई केहू करत, घर खातम जे नौकरी दिया था केहू का। अब जाके कहत रहो दुकनिया पे कि बड़ी नीक मेहरारू है, हम्मा कुछ शक लागत रहा, लेकिन हम नाई कह पावत रहे। हम्मा नाई पता रहा सेठ कि सेठाइन हो तो है। अच्छा, खनवा आने खातिर भेजत रहन तू है, तबे तू हाथ साफ किहो है भैया। जा सारे, आज के बाद यहाँ देखा ना पड़े, यह इलाका में ना देखा पड़े सारे, निकल। ए, तुम्हें बताए दीत बा, तोहरे भाई के बुलाए के और तुहूँ जवाब हो जाए आज, ठीक है? बस, अब हम नाई केहू नाई रखब।